हमें दे। ए मुंशी। का बाबू, कथा बिना बुलाया है? हम इही बिदे बोलाए है भैया कि तीनइ दिन खिचड़ी रहि गई बाटे, तो पैसा कौड़ी दे, जाए के सर सामान लियाई, लाई लियावे के होए, चिउरा लियावे के होए, रेवरा लियावे के होए, लेड़ुआ लियावे के होए, और कुल सर सामान लेवे के होए। तो हम कहत है तीन तीन ठे बिटिया है, तीन जगह खिचड़ी जाए के बाटे, तो कैसे जाए? तो कुछ ढेकरत ना है यार। देखा बाबू, अतकी दाईं हमरे लगे पैसे वैसे बा ना, जानेंगे आज। और अतकी दाईं भाई हम कुछ लाई दे नहीं पाए, बता देत है। नहीं, काहे के ना ले दे, तोहरे कुल बिदे पैसा रहे, और खाली बिटियन के जब खिचड़ी दे के होए, बिटियन कौनो तर त्योहार आ जाए, ओकरी ना तोहरे पैसा ना रहे, बाकी तोहरे पैसा रहे। अरे जब ना भाई, तो ना भी एक बता दिया, तब कुछ अबरी करता धरे हो तो अपन भाई लाई दे, ज्यादा ही खिचड़ी पहुँचाई आवा। अरे काव धरे है, बबुआ के त गड़िया मार लेत बाटत, बबुआ के लगा 2 रुपये ना रहाई देत बाटा। हम कहत है पेंशन आए रहे 3000, 2000 किसान सम्मान निधि आए रही, 5000 रुपये त निकारे रहे, धरे रहे बिटिया खिचड़ी के जा काम दे, लेकिन उहो त बाबू के तेल मालिश कई के उहो ले ली है, गोहूँ भरा, गोहूँ में यूरिया डारा। अब बाबू के लगे त एक्कौ रोवा ना आवे, बाबू कहाँ से व्यवस्था कराई? देखा बाबू, कतन व्यवस्था हो सके, पहुँचा दे, कहाँ से हमरे लगे देखा पैसे वैसे बा ना अतकी दाईं। हाँ, हाँ भाई, काहे तोहरे लगे पैसा रहे? बेटवा के तोहरे बर्थडे मनावे जब पैसा रहे, तीसरे दिन ससुरारी जाए बदे तोहरे पैसा रहे, और तोहार मेहरारू बुक कइ तीसरे दिन साड़ी मंगावत बाटे, ओका बदे तोहरे पैसा बाटे, बिटियन के हमरे खिचड़ी दे बदे तोहरे पैसा ना आए बा। तू तो राजू बाबू एकदम मेहरारुअन के नाय राजू ओटका पुरान करत हा। बेटवा के बर्थडे ना मनाई, सबके बेटवा के बर्थडे मनत, हमरे बेटवा के बर्थडे ना मने। अरे त केहू पेड़े पे चढ़ के मूते त का करबा, तू भिटहुरे पे चढ़ के मूते लगबा? नाहीं, बताओ तो, देखा अतकी दाईं हमरे पैसे वैसे बा ना, एक दाईं बता दे, देखा तो जैसे व्यवस्था करे के कैले हम ना जाने। काहे के तोहरे पैसा रहे भाई? मेहरारू के लाली के लिपस्टिक बिदे तोहरे पैसा बा, और दिन भर मेहरारू के लाली के लिपस्टिक देखत बाटा, देश परदेश जाके 2 रुपये कमाता, त आज रोवे के ना हो 2 रुपये बिदे। तू तो राजू बाबू हमार देखा दिमाग उमाग खराब जिन करा, बता देत है, जाना नहीं आए। नहीं, जब से गाड़ी हरदी लगवाए दिहे बाटी, तब से उहे मेहरारुए लेके ताकत बाटा, देश परदेश ना जावा होत तोहार। उ तो सब अपने बेटवा गाड़ी हरदी लगवा, तू नेखनाए लगवावत बाटा, जाना नहीं आए। बतावा, बतावा। नहीं, तोहरे समौरी समौरी के लड़के जाए जाए कमाए, घर दुआर बनवाए लेत बाटेन, लैट्रिन बनवाए लेत बाटे, सारी व्यवस्था कइ ले। तोहरे त खाली मेहरारू को सेन्ही टुकुली देखे भरे के तू होत बाटा, मड़ई के मड़ई के रह जाए हमरे हियाँ। का करी तब? कमात नाहीं है, बतावत हा, बिना कमाए कुल होत बा। हम यही कहा बेटवा, पैसे के व्यवस्था कइ दा, संझल हम चला जाई, कुल सर सामान लेके बाजार से चला आई, भियान खिचड़ी बिटिये के चली जाए। हम देखा पैसे के व्यवस्था न कइ पाए, एकदम बताइ दे, बस बताइ दे। हम नहीं, बात जिन बतला बाबू। हम पैसे के व्यवस्था करब तब गाड़ी न फाटई तोहार, बाबू काव कइ दिहे तू। हाँ, चला जा, कइ लिए जौन व्यवस्था करे को, हमार गाड़ ना फाटे, बताइ देते तो हैं। ठीक बा, तो जा बाबू व्यवस्था कइ लेइहे तब, चलाया जिन। ठीक, व्यवस्था कइ के आपन खिचड़ी उचड़ी पहुँचा दे, हमरे लगे पैसे बा ना, एको दिन अब कहा जिन एको दाईं। एको दाईं न कहा, देखा, देखा, चोरवा सारे के, तीसरे दिन सरवा मेहरारू लिया के सजा रहे ससुरारी जाए बिद्या। उनके लाली के लिपस्टिक बिद्या सराउ के पैसा बा, बेटवा के बर्थडे मनावे के पैसा बा, हमरे बिटियन के यहाँ खिचड़ी जाए, उनके सराउ के पैसा ना आए बा। रुका चोरऊ सरऊ, हम व्यवस्था कइ दे, तब तोहार गाँड़ फाटे। हाक बाबू, काव किहेन है। कहो सर, कचौड़ी झाड़ूलाल। का हो? हमार तनखाही बढ़ाई देते। जितना काम करत ना, उतना तोहार तनख्वाह ठीक, जाना, बढ़े उढ़े ना। सेठ, जेतना तू तनखाहिया देता ना, उतना हमरे भौजी क्रीम पाउडर लिपस्टिक हो जाता। अरे, अपने भौजी से कौनो टाका को लड़ावत का, जवन इतना ख्याल रखत है? बहुत ख्याल रखत है, इतना अपने माई बाप ना ख्याल रखत होबे, जितना अपने भौजी ख्याल रखत है। ए सेठ, मेरे भौजी के बारे में कुछ उल्टा पुल्टा जिन बोला ना, तो नौकरिये छोड़ देब। ए मौसी। हाँ बे सेठ। कुछ जने आज पैसे लेके रहन, कहन के सेठ धनवा कट जाए, बेच देब, पैसवा तोहे देब हम। रुकवा देखी के के लइके बा, ओकरे बाद आवा चल जाए जाना, पैसवा यार ले लिखे जाए। देखा, निरहू दास 25,000 लइके हैं। हाँ। और कोहड़ा प्रसाद 23,000। हाँ। घुरहुआ देखा, 15,000 लइके बे। इन्हान कहे रहेन, "सेठ, धान कटे तुरंत तोहे पैसे देब।" आवे ला चला लेहे आइते। मौसी, हाँ। आवे आ चल लेहे आई, जानत है काम हमें कुछ। आवे चला। सेठ जयराम। जय राम, जय राम। और हो? और सेठ ठीक ही बाटे। ए, जा कुर्सी लेके आओ, कुर्सी लेके आओ यार तुरंत। तबले बैठे दादा। आओ लगड़ू, तब कैसे चला है? हम कहे सेठ कुछ आपसे काम रहा। अरे बताओ ना, हमरे लायक कौन काम बे? हम कहे सेठ हमें कुछ पैसे चाहत है। कितना चाहत है? 10,000 रुपये सेठ। पैसा त माल तोहन दे दे, माल तू पुरान मनई है जा, लेकिन पैसा देहे से पहिले गहना गुरिया खेते कागज ओगज गिरवी रखे, तब तो देई। भियान मर मुराई जाए, जब जा पैसे मांगे, कहीं केथक पैसे न देइए, एक नाते केथक आधार रहे, तबे दे पैसो तोहई। अरे सेठ जी, हम इतना पुरान मनई है, आप हमरे ऊपर आपके विश्वास ना आ जाते। अरे विश्वास के बात ना लंगड़ू, मर मुराई जाबा, आना जा, दुआरे भगाए देइए, कहिए केथक पैसे देई। हमरो लगे आधार रहे के जेथक देबा, दिखा देबे। देखा, ये पैसे लेहे हन, ये देहे रहन, हमें गिरवी रखे रहन। अच्छा, ठीक बा सेठ जी, हम जात है लेके आई थे। जा, जल्दी से कागज लेके आओ, तब पैसे लेके आए। ठीक बा सेठ। का हो सेठ? बैठिया, बैठिया राजू। ई बतावा, हाँ। तुम्हार कह रहे कुर्सी लेके आवे के, टेबलवा लेके आए, पानी पियावे के बे? जल्दी जा ले, टेबलवा लेके चला आए। जहाँ जा 6 महीने में आवत, चला गया लंगड़ रहा, तो यहीं रहत के केहू आए बैठ गया वहीं पे। देखा सेठ कितना पुरान मनई है, उनके यहाँ कितना दिन हम काम करे, लेकिन सेठ की विश्वास ना आवे। कहत हन कुछ लियावा गिरवी रखा तब तोहे 10,000 रुपये देब। देखा, गरीबन के केहू ना आए होत। अगर आज हमरे घरे कमाई धमाई रहे होत तो वहाँ सेठ वैसे दे दिए होतन। हम हैरान है, खाली हमरे एक नालायक सार पैदा होइ गए बाटे। मेहर के सार लाली के लिपस्टिक देखे के चक्कर में सरवा देश परदेश ना जात बा। उठ, उठ, उठ जे मुंशी। हाँ। जा, जाना दादा है, पैसवा बन के देर को जाता, तू पैसवा झोलवा ले आवा। बैठे लंगड़ू दादा। का हो लंगड़, गहना लिया है खतौनी? नाहीं सेठ, गहना त हमरे बटबन के असल बात जवन गहनवा रहा न, हैं। जब बेटउआ के बियहवा करे लाग रहे, तो उहे गहनवा कुल बदल देहे रहे। अच्छा। पैसे कौड़ी ओस रहा ना, बदल के उहे माल पतोहिए के दे देहे रहे। तो ये जवन 10 डिसमिल हमें पट्टवा मिले रहा, हैं। वही खतौनी लिया बाटी, एकर ले लिया और हमें पैसवा 10,000 रुपयो दे दे। हाँ, एका नौगो गो लिख ले तोहार। अरे तो सेठ खतौनिया देत बाटी तो नौगो का लिखबा? अरे नौगो गो डायरिया में लिखे रहा अपने तबे तो। तोहार नमो है लंगड़ुए है ने? हाँ, लंगड़ू। हमरे बाप के नाव। हाँ, हाँ, बतावा। कंगड़ू। लंगड़ू, कंगड़ू, राजू। आई लही दस्तखत करते। जल्दी करा राजू। हमें दे। ए मुंशी, आई पैसा लेके आवत है। लाला सेठ, पैसवा। हाँ, हमें दे, दे दे लंगड़ू के। केतना दे ई लंगड़ू? 10,000। ला लंगड़ू, 10,000 बाटे। हम कहे के लंगड़ू, पैसवा का करबे? असल बात सेठ ना, हाँ। अब ये देखत है, सामने खिचड़ी बाटे। हाँ, हाँ, खिचड़ी बटबे की। तो हमरे तीन ठे लड़की बाटे न, उन्हन के खिचड़ी भेजे के बाटे। तो जानता, अगर न भेजब तो देवरान जेठान हैं, ताना मेहना मरिहीं, तोरे नैहरे से कुछ हुआ ही नहीं। एक नाते वही भी दे। नाहीं तो सही कहा था, लेकिन तोहरे के बेटवा बाटे। अरे सेठ जी, का बताई, बेटउआ सरवा बहुत नालायक निकरी सेठ। जब से ओकर बियाह कइ दिहे है ने, तब से उहै मेहरारू खाली टिकुली देखत है, कतौ कमाए नाहीं जात, ओकरे साथे साथ एक लड़के को कमाए खा घर दुआर बनवाए लेहे। हमरे एक ते एक्कै भगवान दिहे हैं, उहो सरवा बहुत नालायक बाटे सेठ। अच्छा सेठ, जात बाटे। जय राम, जय राम, चला तब। कहो, बैगी ना लिया है? बैगी मिले तो अरे पैसो ले चला आए। अच्छा, चला आओ, बैगी ले ले, चल जा, तब पैसो फुल लिखे जाए। हाँ बाबू, कतौ जात है का? हम कतहु जात होई, तोहसे कवन मतलब बाटे? नाहीं, हम देखे झोला ओला भाई, कतौ जात है का? हम जाई चाहे आई, तोहसे कवन मतलब बा बेटवा? जब तोहे कहत बाटी बिटिये के इहे खिचड़ी ले जाए, पैसे कौड़ी के व्यवस्था कइले, तो तोहरे नाय आटत बा, नाय बाटत बेटवा, हम जवन करत है, हमें करे भाई, ये हो जा ना, हम बोलत जाए। कहो, बाबू बजारे जात हन का? लागत पैसे वैसे व्यवस्था कइले हन का? कहत रहन पैसे के व्यवस्था कइले तो तोहार गांड फाटे। हमें लागत पैसे के व्यवस्था लागत कइले हन कतौ से। ऐसन करी, एक काम करी, चली पता करी कहाँ से पैसे के व्यवस्था केहेन है। करे मंगरुआ, मेहरारू के टुकुली देखे काम चले? जाए के कमाता धमाता तोहरे बाप खेत गिरवी रख के बिटिया जैसे खिचड़ी पहुँचावे, पड़वे सो यहाँ कब कामे अउबे? जाए देश परदेश कमाए लेता। अब चल रे मुंशी। अच्छा, तबई बाऊ कहतई रहन, हम व्यवस्था करब, तोहार गड़िये फाटे। एक काम करी, चली देखी बाऊ कहाँ गएन। ए बाबू, सुनवा। का भरे? खेतवा गिरवी रख दिए। अरे राजू, रज के सोचा ना, तोरे एक लड़के बा, हमार का होए? खेतवा गिरवी रख दे त आपन रखे के तोहार। अरे राजू, आपन रखे के तोहार, बिहान हमरे लड़के बच्चे होइहैं। हाँ, लड़के बच्चे होइहैं तोहरे ना, तुहूँ तो हमार लड़के बच्चा है। हमार कहवा करत बाटा, हम जवन कहत है सुनत बाटा। हम तो कहत है बेटवा बिटिया खिचड़ी भेजे के बा, कुछ पैसे कौड़ी के व्यवस्था कइ द्या। बेटवा गाँड़ मटकावत है, हमरे लगे ना व्यवस्था, तो बाबू जवन मन कहे तवन व्यवस्था की है। अरे तो राजू, खेतवा गिरवी रखब कौन जरूरी रहा, बतावत है? अरे तो का बाबू खन के गाड़े हैं, रुपयो जवन निकाल लेइहैं। एक काम करा बाबू, जाना है, तू चला पहले सेठ के लगे उनकर पैसे दइ द्या और खेत छोड़ावा चला। हम चाहे जहाँ व्यवस्था कइके साँझे तक तुम्हें पैसे देब। चला। अब तीनों बिट्टी के खिचड़ी जाए ना? अरे हाँ, सबके खिए जाए, एकदम बढ़िया से खिचड़ी जाए। तू चला पहले खेत छोड़वावा, चला। हाँ, नहीं, झोला पकड़। हाँ, चला उनकर पैसे सेठ के दइ के और खेत फेत छोड़वावा। ठीक है।